अब खेती बाड़ी वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। खेती बाड़ी बेच बाच के भीख मांग के खाइ लेब। चली, बतावा, मनई हम्मे कहेन कि बिहान तोहार बैठाइब, आज गए तुरंते बदल गए। कैसे खेती बाड़ी हम करब ससुर? हम बेच बाच के किनारे होई रहब। का भाई चाचा, के बड़ा गुस्सात है? अरे भैया, देखत है धान बैठावे क हो, मनई हम्मे कह रहे तोहार बिहान बैठाइब, आज गए कहतन आज ना बैठाइब तोहार हम। इतनी बेर धान बैठावे के सीजन चलत है, इनकर उनकर बैठावत है, ना खाली होइहैं, ना बैठा पाए होइहैं। ए मर्दवा, ना बैठइहैं त कैसे बैठी? ऐसे बढ़िया हम कहती बेच बाच देब ससुर। तो बेचबे बचबे का करे, हमें कमीशन दे, हम मनई लिया का होत है? तोहे कहाँ मनई मिल जइहैं जब हमें ना मिलत है तो? अरे ये गौवा ना, दूसरे गाँव में से जाके लिया कहीं मनई मर्दवा ने। कितना कमीशन चाही? हमें खाली एक मनई के पीछे 500 रुपया दे दे, बस तोहार कुल धान हम बैठवा देब। चला, हम तोहे कमीशन देते ही, हमार धान बैठवावा। तू अपने घरे चला, हम मनई तोहरे घरे लिया का होत है। चला, ठीक हो। हे भैया। का? तोहरी के यहाँ हम आए, हमार धान बैठा के चला, बैठा जा। अच्छो देखो, देखा, अब हमने धान बैठाइला। अरे मर्दा, धान ना बैठेबे, जहाज चलेबे का? जिंदगी भर बाप दादा तोहलन के गुलामी करेन, धान बैठाएन, तो हम नहीं चली बैठाई। एकर का मतलब है भैया, जौन बाप दादा कर तू काम ना करबे? नहीं, ना करब, जा। अरे राजू, चला बैठा दे, जौन तोहर मजदूरी है, अपन मजदूरी ले ले। कै रुपया देबे मजदूरी? कितना लेबे? 2000 रुपया बीघा लेब। 2000 रुपया बीघा ले ले, चला बैठा हमार धान। तू चला, हम अपने साड़ू भाई के लिया के आवत है। तुरंते फट से लिया के आवा। ए साड़ू भाई। का साड़ू भाई? अगले गउँवा में एक जनी धान बैठावे के रहा, चलता बैठा लेवल जाए। को भैया बहन, कलिए हम कमाए के आवत थी, आज का चला धान बैठावे के बा? अरे मर्दवा, कलिए कमाए के आवत है, कम से कम जय दिन घर आया, तय दिन चला कमाए के ही गउँवा में खर्चवा अपन निकाल ले। अरे यार, का करी, पैसा के मारे खट के मर गई भैया। अरे मरे के ना का, तू दुइये चार घंटा बैठावे के, ओकरे बाद अउता काहे ना, आराम करते हैं ने। चला बैठा लिहल जाए। चला। ले चाचा, तोहे मनई ना मिलत रहे, के गाँव में से गए, दुई मनई पकड़ के लेके आवत है, 2000 रुपया बीघा लेइहैं, चाय पिया दे, जलेबी मंगा दे, समोसा खिया, तोहर पूरा धान बैठा दिहैं। का भैया, तोहन लोग से हम पहले कहे चला हमार धान बैठा दे, तब ना आया, अब इनके कहे से आई है। गए रहे ना लोग घरा का तू? अरे गए ना रहे ना लोग, हमार गवहिया है। चूतिया नहीं का। तोहर गवहिया है? हाँ, चला बैठा जा। तो हमार कमीशन दे, हम जाए। निकाल चप्पल, बड़ी मार मारा बाबा, हमार गवहिया है, तो कमीशनो।